जानी कहाँ ललकी दखिनहिया एकदम सथमय गायब होइ जाइली। सोचे रहनी एक्का लागे झट्ट से अउती दूनो मिली और नहवा हुआ दी त गाय छुट्टी मिलत। आ होई, हमहू अगोरब। ओनही लोग भर नाय ठू होशियार ही। सोचत होइहैं कि जिज्जी दुई चार गाय नहवाए हुए तब पहुँची। आओ, आओ, जिज्जी एक्को नाई नहवइहैं, बउरही नाई ही। अइबू तब्बे नहवाइब। ए सब चिंता बिसरिया बिसारी लई दा हो, एगो गेरुआ कलर वाली साड़ी लई दा। का नी कैसे दादा ई कुल गनवा गावा रहत है, गावे लगो तो और नाई होश होत, लेकिन तो मन कहत है तो गाइब जरूर। है जाई सावन में करजा उधारी लई दा हे राजा, चर चर चक्का वाली गाड़ी लई दा हे राजा, चर चर चक्का वाली गाड़ी लई दा। निहाल करिहैं चार चक्का वाली गाड़ी लइके। जेकर लेवा लायक होइहैं तेकर लिहैं, हमार तो साइकिलिया से बदा है। अबहीं नाई आई कौनो, लाओ एक टोक तब तक दूसर कुछ हुआ लापी। हे काव कही ससुर क खीसा जी, हे सखी खीसा के। हे हमरे राजा जी का, हे हमरे राजा जी के उजला मकान, मकान सखी शीशा के। हे हमरे सैया जी के उजला मकान, मकान सखी शीशा के। अरे दादा, सलीम भैया आवत हैं, कहूँ सुन न लिया हुआ। होई दादा, सुने होइहैं तो कोनो बहाना मारब। आओ सलीम भैया, आओ, आओ, और कहो हाल चाल? सब बढ़िया है भौजाई। तोहरे लोग हर देखाए नाई परत रही तो हमही का आवक परा। यह साइड चौराहा औराहा कोर नाई आवत हूँ बाजार करे। अरे भैया, सही कहो। यह सैतिया जहाँ तू चौराहा घरा बनवाए हो, वह अलंग तो नहीं है जाए पाई था बाजार करे। है हरिया जाई था, डिहवा करिया जौन बजरिया लागत है। तब्बे नाई देखाए परती भौजी। तो हेरत अपने आए गए आ जाए। अरे हाँ, उबत रहन तो कहन जाई निरहू भाई जान, सुखिया भाई जान, सबसे मिल आई। नीक करे भैया। और भौजी, काव गावत रह्यू? हाय रे दादा, सुन लिहे रहे। अरे भैया, उ हइया गावत रहन, जौन गनवा चला नाई है, हमरे राजा जी का, हमरे राजा जी का उजाला मकान, मकान सखी शीशा के। तो भौजाई, तू हमें काहे रगिया के बतावे लगे, वैसे कहि देतिउ। या भैया, रगिया के हमारा बतावे लागन, जौने से केन तोहरे कनवा तरई गनवा परा हुआ तो जान जाबो हाँ, यह हुआ। और जो कहूँ ऐसा कहि दी तो बोलि के खाली कि हमरे राजा जी का उजला मकान, मकान सखी शीशा के, तो जान पौते भला। यही मारा रगिया दिहन कि जान ही जाओ। यह भौजाई लोग तोहरे लोग के लगे जब खड़ा हो तो मौज मिलत है। अरे हाँ, देखो भैया, कहिया उजला उजला मकान शीशा लाग के बनी दादा। भौजाई, उज्जर उज्जर मकान शीशादार चाहत हू का? कहाँ बदम है ये भैया? ए, ई तो ईद का चाँद निकर आए हो सलीम भैया। आओ, आओ दखिनहा भौजी, आओ। ललका भौजी कहाँ ही? ललका के फेर में सब रहाला। सलीम भैया, ललका जिज्जी क तो नाई देखेन। ओनही से भेटाए के मारा आए रहे हो। अरे काहे खाली ललका भौजी से भेटाए के मारा आए रहन, तीनों चारों भौजी से भेटाए के मारा आए रहन, सबसे भेटाए के मारा आए रहन। हाँ, ये सोच ली खाली ललका से भेटाए चला आया हो, इनके दिमगवा ढेर चलाला। आओ चलो पानी भरी भरी लाओ, झट्ट से गाय कुल नहवाई, देखा थी कुल लाइनिया से खड़ी ही। अब बेच दियो भौजाई, एक ठू दुई ठू खाली राखो, का जहमत करे ही। अच्छा सलीम भैया, यह घर मा भला गाय भैंस बेचे मिली? एक बगार पतोह नतोह आई, काम लियत ही दाबी दाबी बूढ़ा लोग। कहो जीजी। अरे तो का करा जाई? कहो सलीम भैया, अब के दादा यह घर का रिकित खतम कइ दे कि चौवा चांगर ना रहे। अब हमरे लोग चाहिला सलीम भैया कि एक्का दुइये रहे, लेकिन बूढ़ा बूढ़ा जौन मेरी हई कि दादा सरसोईया लादे रहे दादा, तो अनहु लोग हला दवइया। रहो, एक रोज निरहू भैया से कह दी कि लपटिया के बेचवाए दो, कुल भौजी ओजी होइ जाती परेशान। अरे हमारा भैया, ऐसन कह देते दादा तो तोहरे मुँह मा घिउ शक्कर। अच्छा भौजी, मने तोहरे लोग का त्योहार नकचरात है, मुँह मा रसगुल्ला रसगुल्ला परे के चाही कि घिउ शक्कर? हे भैया, अरे दादा हंसवाई दियो। हाँ, रसगुल्ला बना है बाबू। अब भैया गैया ये नहवाई दी, तब तक तू चलो उनके लोग का हेर के बैठा हो, तो रसगुल्ला तोहर खवाई दे। यह लियो, कही के खात है तब मिलत है ना, घिउ शक्कर मुँह मा जात रहा। ऐसन बात ना है भैया, तू आयो तो बहुत हंसायो सही बाबू। तो का करी भौजी, रोवाई? चार दिन के जिंदगी है, हंसाई दी, वह बहुत है। तब और का सलीम भैया। या सलीम भैया, अरे तुहूँ गए रहो प्रधान के रिफाइनी आयो, का बोले, चीनी आयो, सीमा पाउडर वाला नहीं? ओ, जौन पूरे गाँव में बटाइन है? हाँ, हाँ। अच्छा भौजाई, हम कुल के फेर मा नाई रहित। नहीं बाबू, तो हमरे लोग तो रहित हो। तो मने पाए रहिउ? हाँ, पावा गा है। अलग बनइबो किहा गा है, बड़ा बढ़िया रसगुल्ला बना है। अरे सलीम भैया, हमरे लोग तो जानी दादा सरकार बंटवावत है, तो क्यों वहाँ जाए के बाद पता चला दादा प्रधान अपने तरफ से उहे रिफाइनिया और चनवा कुल बंटवावत रहा सरकार, तो वह जाना गा रहा। कहो सलीम भैया, ई काहे चनवा रिफाइनिया बंद कइ दीन भैया? अरे, मिलत रहा तो अपन जानो चना हर घरी रहत रहा घरे, जब मन कहे छौंक के खाइ लेत रहन, पूड़ी पाड़ी जब मन कहे तब बन जाए। अब तो पूड़ी पाड़ी बनाओ ही तो बूढ़ा जुरतिन चिल्लात ही दादा। काव कहे लागली जानत हो? कहली महीना में दुई दाई खाली पूड़ी छानो खाओ, एतना रिफाइन तेल नाई उ है। अरे भौजाई, अब देखो बाऊ, के जाने चुनाव नजदीक आवे तो फिर तोहरे लोग का कुछ खुश करा। तो ई भैया चुनौवा नजदीक आवे तब कुछ मिले, वैसा ना मिले दादा। ई 5 साल झूर झार बैठी रहो, तो के जब चुनाव आवे तब मुँह मीठ होए। तो ई कुल सवालवा जब वोटवा जे मांगे आवे तेसे करा करो भौजी लोग। सही कहो भैया, उन्हीं लोग से करही लायक है कि मने बताओ, धका धक चना रिफाइन मिलत रहा, हो अब हो बंद, कब्बो दादा हनी खाना, कब्बो मुट्ठी भर चना, कब्बो हो मना। अच्छा भौजाई, अब तोहरे लोग गाय वाय आपन नहवाए लियो, ना इहे कहबू कि राह गोड़ दिहिन, काम करत रहन। अरे जा भैया, काहे अस कहब? दादा मनई के जनम होए, तनिक भर रुकि गए, बतुआ लेहन, मन मनसाइन होई गए। भला ऐसन कहब, तू सोच सकत हो? अरे नाही भौजी, तब्बो तोहरे लोग के त्योहार है तो खड़ा होइके बतुआई या काज करी तो नाई ठीक है ना। ए हाँ, अबहीं घरौधवा बनावे क है जिज्जी लड़कवन कत्ती, घरा घरौनिया। यह ले, अभी कुल कहानी का हुआ दखिनहा भौजी कहत ही। जाओ बाऊ, तोहरे लोग करो आपन, हम कहूँ सुखे निरहू भैया खेर के टाइम पास करी। तो ठीक है भैया ना, लेकिन देखे चला ना जायो, हाँ, रसगुल्ला खाए लेकर तब जाए खाए। हाँ, यह गैया वैया नहवाए दे, एकरे बाद खाए दे। हाँ, हाँ, नहवाए लो, हम बिना खाए नाई जाब। खवाई दे सलीमो भैया करे। देख सऊदी से कौनो चीज इनके घरे आवत है, तो जुरता आवले देवे नहीं। तब और का, मने ईदिया का देखत हो कितना चीज खाए का मिलत है इनके घरे। हाँ, और एक ठो हमरे लोग का त्योहार हो रहा, सामने पर जा तो खवाए दो, नहीं वो नहीं। चलो जीजी गैया नहवाई के। घरा घरौनिया बनावे क है, बूढ़ा भिनावे से परपरात ही। अरे दादा, उनका तो परपराए का आदत है। कहली घर घरौना बनाओ, तब घर मा लक्ष्मी आवत ही, आंटत है। आ का जानी दादा, इतने साल से घर घरौना बनावा जात है जीजी, हम तो नाहीं जानित कि आंटत है। वैसे कैसे तो रहि गा सब। आ जौन कहे एक काने सुन ले, एक काने निकाल दे। चल गाय नहवावा जाए, तब घर घरौनी बनी। मैं तो सबसे ले नीक घर ही दखिनहिया वाला लागत बाय। अबहीं जब रंगी तब देखे तोहरे लोग से सुन्नर रही। तोहरे लोग तो अपन रंगी भयू। कौन कहे बुरुसवा सुतारिया चलते नाई है। सुतारिया चलत तो अब लाल, पियर, हरियर, नीला, जवन जवन रंगल यहाँ बैठी है, कुल मेर के रंगित हम। अरे घर घरौनी बनावे क हमार पुरान एक्सपीरियंस है, हम छोटइये से खूब नीक क बना लेत रहन। अरे हमरे लोग जब छोट छोट रही ना दखिनहिया, तो हमार अम्मा कहे कि दुई तल्ला जे बनाई, तेकर बियाह होई, तो ते दुई तल्ला का घर पाई। बस निहाल होए होए तीन तीन चार चार तल्ला के छोपे छोपे माटी बनाए डारा जात रहा। अरे हमारे जिज्जी हंसी लग गए। ये हमरे अम्मा कहे, बस हमहू ई तीन चार तल्ला माटी छोप छोप बनाए डारी कि मने जहाँ कहूँ बियाह गौन होई तो जाब तो चार मंजिला घर रही। अरे हम कही थे केन यह जनमो में नाई तो अगले जनमो में केन चार मंजिला वाला घर पाओ। अम्मा उहे वाली है कि यह जनमो में तरसो, अगले जनमो में बरसो। देखो दखिनहिया के घरा मा बहरिया से सीढ़ी लाग है। अच्छा अम्मा, ई बताओ कि जितना घर घरौना बनावा गा है, खिलौना उलौना माटी के चिकनी, सबसे बढ़िया केकर बना है? सबसे बढ़िया? रुक जा, अच्छा देखी था। हऊ, कच्चियवा करिक्का अभी पाक नाई है। तोरे अगवा जौन हऊ तोर हो रे मोटकी। हाँ अम्मा, हमार हमरे बगलिया है, और दखिनहिया तो आपन गेरुआ रंग मा रंग दिहिस जुरते झुराई गे वकर, और ललकी अभी एक कोट पराइमर मारे बाबा हो रंगी आपन। और ना होई तो हमहू रंग दिया बाय। बनावे ना एक बात दे दिया, दतली उतली लड़के खेल डरी है। लड़कों ने लायक है कुल निहाल हो खेलिया। हमरे लोग छोटा छोटा रहन ही तो किलो, तराजू, चौका, बेलना, तावा, कराही, ई कुल मटिया के बनावत रहन, खेला करती। सबके ला बढ़िया तो मोटकी के देखात है। एकैलिया चूल्ही पर धइया बा बर्तन, खाना जानो बनत है, चौको बेलनवा बनाए बा, और का बनाए रे? गिलासो बनाए ही, थरियवो बनाए ही, कुल तो आइटम बनाए ही त। हाँ अम्मा, और माटी क कुकर बनावत रहन, कुकरवा नाहीं बनाए पाएन, सीटी उटी लगा के सोचन बनाए दी। हम तो दुई ऐलिया चूल्ही बनाए हई। चूल्हिया हमहू बनाए हई, लइ गए छतप धइया हई, झुरात, हम तीन ऐलिया चूल्ही बनाए हई। तनिक बड़हन रहा, हम कहन वहीं झुराए जो ऊपरा तब रंगब। चलो कौनो बात ना है, खुशी मन हगे जौन बनाए डारी बहुत ठीक है कुल। अरे हाँ, बनाए हो, मेहनत करे हो, लक्ष्मी बरपा करे घर मा, तोहरो लोग का दिन बहुरे। हाँ अम्मा, आशीर्वाद दियो ही कि दुई दुई मंजिला कुल मिली घर बनाए हई, तो दुई मंजिला घर में रहे के वादा होई जाए। होई, होई, जल्दी होई। हाली हाली रंग ले रे दखिनहिया। आय अम्मा, अभी हम बुरुस बदलब। हाँ, एक जगह चबरी जात है, हाली छूटता है ना आई है। का हमरे गड़क तरह एक ठो बुरुस है, का ले ले आजमाओ। अरे दखिनहिया चाहे रंगा चाहे ना, तब्बो ओकर नीक लागत है। ओ नाही जीजी, रंगक तो रंगबे करब, सादा गोदा नाही दादा। अच्छा ठीक है, हम चली थे तोरे रंगव संगव। जाई देखी गोरू भिड़ाव जून होई गहो तो भिड़ाई दी हमही, कहे से तोरे फांसी है ना, तो जाई हमही भिड़ाई दी, का करे खाए। हाँ अम्मा, जाओ भिड़ाई दियो। अरे हाँ, देखी थे कुल कमवे में लाग ही तो तनिक हमही हाथ गोड़ डोलाई दी आज, का करे खाए। ऐसे जो तू रोज बूढ़ा मनहग रहती तो कितना नीक रहत करिया ललकी दखिनहिया। कैसे प्यार से आज बोली है, देख जब तक बैठी रही। आ जाओ जीजी, है जौन मरी मरी करा जात है और को है। अब भैया घरा दुआरवा ना घर घरौनवा बनावा जात, तो दिन भर सुनौती कि दादा आटी नाई इनके लोग लक्ष्मी हुआ घर का, कुछ सूझत नाई। तब और का, सही कहत ही जीजी दखिनहिया। आ दादा, अब के जमाना में केकर पतोह माटी सौन के घर घरौना बनावत होइहैं? सही कहे रे, यह कुल बतिया मान के जौन जौन कहली करत जात है हमरे लोग, तब निहाल रहत ही। नहीं तो यही गाँव में देख पतोहिए दुआ दे दिए थी सासू के बात। हाँ तो जीजी का जान लियो, सबके घर का पतोह सास का बात दो दे दिए थी ना, तो बूढ़ा हर हर सुने रहा थी, तो मनम बूझत नहीं कि हमार पतोहिए कुल में नहीं ही। तब और कई हमारा सोच ही और नाई कोनो बात है। अच्छा चल दखिनहिया रंग ले हाली से, अब यहाँ का काम खतम हो जाने। हाँ दादा, अब एका छोड़ के चलो दूसरे काम में न धाओ। अरे आय अच्छा, दुई रोज और त्योहार है, ओकरे बाद तो मौजे करे खाए। भर बरसी का आग मौज करे खाए, अरे होइहैं बूढ़ा और नवा काम कौनो। आई रंगवाली दखिनहिया तोर। आ ललका जीजी हुआ अपना बरसवा देती, वसे हम रंगित। और जौन हुआ खटियावा का नीचवा हो का उठा लाओ, अपना रंग दियो। पीछो करिया तू रंग दियो, आगो करिया हम रंग दी था, आओ अच्छा रंगवा ले आओ। हाँ अरे रंगवा ले, जल्दी हो जाया कर। आई था।